हमार नानी रे, आहा, ए हमार नानी रे, आहा। अरे हमार मोटकी नतिनिया रे, आहा, ये हमार हाथी नंदनवा नतिनिया रे, आहा। हे दीदी, अब ज्यादा न बेटो एटो चलो, संझा हुअन जाते, घरहू पहुँचे के, पैदरे पैदर जाए के, अब ना बेटो ना रो गाओ, नाहीं तो मूड़ पिराए लागी। चलो फिर आए तो कब्बो फिर भेटाए टाए लू। चलो दीदी, चलो। जाओ बच्चा जाओ, अब ना रो, जाओ बिहाए भात खाए आए रही हो, दुइ चार दिन का खत्ती चली आओ, यह हमरे लिए बहुत है। जाओ बच्चा, संझा हुअन जाते, अब पैदर पैदर जाहू खे, और जाओ सौकेरे निकल जाओ, नहीं तो कहूँ रात बिरात होइ जाए तो ठीक नाहीं है। जाओ बच्चा चल जाओ, अब नाहीं रो गाओ। ए बहिनी, हमहू कही त ना कि ना हुए तो दखिनहा कहिए 4, 6, 10 रोज खातिर छोड़ जाओ। अब खाना वाना तो तुहें बनावे के आ ही गवा होई, तो यहीं रही तो दखिनहा 4-6 दिन हमहू बनाए खियाई दी, हमार सेवा भाव कई दी, तो ना हुए तो छोड़ जाओ आए बहिनी। अरे दादा, ये बूढ़ा नानी हमार काऊ कही देहन, बताओ ले, हम तो खाना पानी बनाए ना पाइब और दखिनहवा के यहाँ छोड़ जाब तो का होई? अरे बाप रे दादा, का कही देहन, आखिर हम कही तो कही का, कौन बहाना लइके जाई का दखिनहवा के अपने सथवा? अब बताओ हाल का होई? ए नानी, तू जानत नाई हो, हमरे ससुररिया मइहाँ हम एक ठो लड़का देखे हन दखिनाही खत्ती, तो जब ई जाई नाई तो एका देखाइब कैसे? और जानन न लड़कवा बढ़िया धन दौलत है ओकरे, कमात खात है नीक से, बढ़िया रहत है और सुंदर है, तो दखिनहवा जाई तो एका देखाई सुनाई के एकर बियाह तय कई देबे, तो यही पाए दखिनहवा का तो हम लइके जाब नानी, ठीक है? अच्छा बहिनी, तो ई बात है, तब ठीक है, ले जाओ। जब मने दखिनहिया का देखावे सुनावे के, बियाह गवन तो करही के, तो ऐसे अच्छा तुहीं ले जाओ, देखाई सुनाई लियो, अपन तय तोकार होइ जाए। अब बहिनी जानत हू, हम तोहका भात खवाई ना, एक ठो बकरी दिहा दीत है, और बकरिया लई जायो, बढ़िया खवायो पियायो, नीक से राख्यो आए बहिनी। अरे हे नानी, तू जानत नाई, जब दीदी चलत चलत थक जइहें ना, तो ई बकरिया जौन तहार इतना नीक कही, दमदार एकदम, ये पहाड़ बड़की जिज्जी घुड़सवारी कइले हैं, और बकरिया के ऊपर जैसे ही बड़की जिज्जी बैठी हैं, तैसे बेचारी के हवा निकल जाई, बेचारी चटनी होइ जाई। नानी, तू का जानत हो? अरे बड़की जिज्जी बड़ी मोट ही। अच्छा भतार काटो नहीं कि तू ज्यादा अम्मा बने लागत हू, माई बने लागत हू। मने नानी एक ठो नीक सुख बकरिया देत ही, वो हम तो एकदम ब्याधा लगाए देत हू। तू ज्यादा बोलो ना जानी, चुपचाप जहाँ खड़ी हो वहीं खड़ी रहो, ठीक है? अच्छा नानी, तो चलित है, अब नहीं संझा हुअन जात है, पैदर पैदर जाए के चार भर में बड़ा देर हुई जाई, रात हुई जाई तो ठीक ना हुई। तो नानी चलित है, ठीक है नानी, नमस्ते। अच्छा बच्चा जाओ, ठीक है जाओ। अच्छा नानी, नमस्ते। अच्छा बच्चा, नमस्ते, जा। हुर, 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 हैल, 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 चल, चल, हैल, हैल, हैल। अच्छा जानत है दखिनाही, ई बकरिया तो बड़ी नीक है, और जानत है नानी हम्मे लोग का दई तो दीनी, और हम लोग अब बढ़िया ये बकरिया के गोस भी खावा जाई और बढ़िया पैसा कमावा जाई। और जानत है 6-6 महीना पहिया बच्चा दियत ही ढेर कुल्ली, और एका बकरिया बच्चवा बेच बेच के फैलाहरे हमरे लोग के पैसा होई जाई, ओकरे बाद गोसवो खाए के होई जाई। और देखत है दखिनहिया, ये बिच्चे में हम कतना दुबराई गेन है, तो अब ये बकरिया गोसवा खाए खाए के अब हमहू खूब मोटाई जाबे, एकदम से हमार देहिया झुराई कांटा होई गा है दखिनाही, बहुत परेशान हन। और नानी हमार लोग के परेशानी समझ के हमें लोग का बकरिया दई दिहिन, तो बहुत नीक किहिन। सही कहत हू दीदी, और जानत हू, अब हमहू बहुत एकदम दूबर पातर हन, हमहू गोसवा खाए के एकदम चर्बियाई भैंसियाई जाबे, मोटाई कुंदा होई जाबे। और चलो दीदी, सांझ हुअन जात है, और जीजा जो देखिए ई, तो एकदम खुशी से पागल होई जइहें कि नानी हमन लोग का भात खाई छगड़ी दिहिनी छगड़ी। तो चलो दीदी, आए जीजा देखें तो खुशी से पागल होई जाए। चल मेरे बकरी चल चल चल, ही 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 नहीं तो कर। चल मेरे बकरी चल चल चल, चल मेरे बकरी चल चल चल। ए जीजी, थोड़ा ही रस्तवा और बचा है और सांझ हुए वाला अबही नाई है, तो चल दीदी जल्दी जल्दी चला जाए, अब जुरते पहुँच जावा जाई। चलो दीदी चलो। अरे दादा रे, अरे दखिनहिया, हम तो एकदम थक गएन रे। अब कौन मेर घरा पहुँचब? लागत है गोड़वा ओड़वा टूट जाई, एकदम घारात है गोड़वा, जैसे लागत है अब एक्को कदम चले ना पइबे दखिनही। का करी, ना होए तो लाई छगड़िया बैठ ली। अब पूरे रास्ता तो हम धीरे धीरे कौनो मेर चले आएन, अब आधा रस्तवा बचा है, तो ई छगड़िए हम्मे अब पहुँचाई। या पहर हम बैठित है और यही सवारी कइ के हम घरे पहुँचित है, और तू धीरे धीरे आए आए, ठीक है दखिनहा बहिनी? अरे दीदी, तू का कहत हू? मने तू ओकरे ऊपरा बैठ जाबो, त ओके आँती भोड़ी सब बहिरिया आई और मरी जाई, तब कहाँ से एके गोसवा खाई पइबो और कहाँ से बच्चवा दियई? तब तू बेच के फैलहरे पैसा पइबो जीजी। आ ई तहार वजनिया नाई सही पाई। आ ई तू तो एकदम हाथी के नंदन हियो, भैंस यस एकदम पली है जीजी। और तहार भरवा कैसे ही सही बेचारी, मरी जाई। कहाँ तू 10 कुंटल के और कहाँ बेचारी, अबही तो ई बच्चा निहाइत है, बेचारी मरी जाई जीजी। कहूँ जो मरी गई तो कुल सपनवा त हमार सबके टूट जाई। ना गोसवे खाए के मिली और ना पैसवे कमाए के मिली और ना बच्चवे दी। ये बहिनी, अब चाहे जौन हुए, अब हमसे चल न जाई एक्को परग, तो हम बैठी जाइत है यही बकरिया आ यही सवारी करत करत घरे पहुँचब। चल रे चल, हुर, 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 हाय, हाय, चल, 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 चल बकरिया, चल। हुर्र छगड़िया हुर्र, हमरे दीदी के बोझवा लेके हुर्र, हाथी नंदनवा के लेके हुर्र, हुर्र रे वो छगड़िया हुर्र, हुर्र रे भैंसिया के लेके हुर्र। ये दखिनैया भतार काटी, जानत है, ये पहर सवरिया करत हमरे एक ठी बड़ा सुंदर गाना याद आइगा। और जैसे अब ई गनवा बकरिया सुनी, तो घोड़ा निहाय टिक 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 भागी, और यहू खुश होइ जाई, और यही बहाने तहूँ सुन ले है गनवा। तो ना हुए हम तोका सुनाइत है गनवा, तै सुन, ठीक? रोक सके तो रोक ले, मैं नाचती छम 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 छम। छगड़िया पे होके सवार चली रे, मैं तो अपने साजन के द्वार चली रे। टिन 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 टिन, टिन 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 टिन। बकरिया पे होके सवार चली रे, मैं तो अपने साजन के द्वार चली रे। कोई रोक सके तो रोक ले, मैं नाचती छन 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 छन। बकरिया पे होके सवार चली रे, मैं तो अपने साजन के द्वार चली रे। अरे जीजी, तो घरे पहुँच गवा गा हम सबे। और वह देखो जीजा देखात हइन, मने रास्ता वो कट गा, हम लोग पहुँचिउ गवा गा और सारा रास्ता कट गा यही मइहाँ बकरी के सवारी करत करत। तो चलो ठीक है दीदी, घरे पहुँचा जाए आराम से। का भैया लोग, कहाँ जात हो? अरे मोटकी हमरे छगड़िया बैठी रही, तो हम सोचन हमहू बैठ जाई। बहुत नीक किहिन दादा, मोटकी के नानी, मोटकी के भात खवाए छगड़ी दीन हो। ए भैया लोग, अगर वीडियो